का बताए दीदी बहिनी लोग, एकसरुआ क जिंदगी ना बहुते खराब बाटे, बहुते रद्द बाटे। देखत हउ आज दुख तकलीफ में बाटी ना, तो आज केहू नाहीं पूछे वाला बा। देखत हउ बहिनी लोग, आज हमरे दुआरे मुहारे पे झाड़ू वाड़ू नाहीं लाग बाटे, ना खाना वाना बना बाटे। एक ठी जौन बुढ़वा बा, खाली खा पी के मोट मर्द हो जात बाटे, काम धंधा करे नाहीं चाहत। आवे आज बुढ़वा, आज देब ओका खाए के, खाली खाए खाए आ भैंसा से मोटात बाटे। देखत हो बहिनी लोग, हमरे टाइफाइड बुखार मलेरिया होइ गया बाटे, पेट हमार गड़त बाटे, केहू हमें पूछे वाला नाहीं बा दुख तकलीफी में। यह एक ठी जौन हमरे बुढ़वा बाटे, ओका खाली काम काम लौकत है और कुछ नाहीं लौकत है। बहिनी लोग, कहिए से अपना गदहड़वन के पापा के लगा फोन करत है कि चला आवा, ए गदहड़ा के पापा, चला आवा, हमार सुइया दवइया कराए दे, चला आवा, हैं? लेकिन तो बहिनी लोग नाहीं आवत बा, बताओ हम का करी, का करी, हम का करी? एक्को आय उपाय नाहीं काम करत बाटे, हम का करी? बहिनी लोग, हमरा अब राही चले के हिम्मत नाहीं रह गइल बाटे। आ दीदी बहिनी लोग, तोहरा सब नाहीं सपोर्ट अपोर्ट करत बाटी, ओतना तक हमार वीडियो नाहीं जात बा कि हम आपन सुई दवाई करा सकी। का करी बहिनी लोग, अब हमें बस एक्के रास्ता लौकत बाटे। अब हमें केहू नाहीं, हमार आशिकवा हमें याद आवत बाटे। अब उहे ले चली हमें सुई दवाई कराई। अरे हम तो भुलाई गयल रहेन, मने उ कौनो दिन रात के काम अइहैं, हैं? अब बहिनी लोग, अब्बे फोन लगावत बाटी, अब्बे झट से बाइक लइके अइहैं और चलिहैं ना हमार दवाई करावे, अपने पैसा से दवाई हमार करइहैं हमार आशिक जी। वो तो हमें हरदम कहेन कि कौनो जरूरत पड़ी तो तुरंत हमरे लगा फोन कइ दिहू। का करी बहिनी, दुखा तकलीफिया ना, अतना दिमाग में टेंशन के हमरा यादे नहीं रह गया रहा। अब आइ गइल बाटे बहिनी लोग हड्डी चूसे वाला मौका। हमरे मर्दो के पैसवा बच जाई और वही के पैसवा खर्चे होई। ओसे हमसे का मतलब बा? उ हमरे प्यार में इतना अन्हराइल बा ना कि कुछ भी कह सकता है, कुछ भी कह सकता है। हेलो, हाँ, अरे हमार आवाज नहीं पहचानत है यो, हम तोहर करेजा बोलत है, करेजा। जा हमार करेजा भला भलाई के, मन हम तुहे नाहीं पहचानब? तू मोबाइलिया घंटिया बजौलू ना तो हमरा दिलक घंटिया बाजेला टन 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 टन। का बे, काहे इतना बड़मन मीठा बोलत है यू? तबीयत पानी ठीक बा ना? काहे बहुत उदास लागत बाटियो? तोहरे आवाजिया में पहिले जैसे वाला रवन्नक नाहीं बाटे। का करी, हमार तबीयत पानी नाहीं ठीक बाटे, पता नहीं काहे का होइ गया बाटे, बीमारे बीमारे से चलत बाटी। तो सुई दवाई ले ले ना। कैसे हम ली, कि हमरे दवावे लेवावे वाला हइये नाहीं बाटे। हमार कहीं देखल ताकल हइये नाहीं बाटे कि कहूँ आई जाई। आ सबसे बड़ी बात बा रुपया, जनबे करत है हमार मर्द कितना नालायक बा, एक्को रुपया नाहीं दियत, तो कहाँ से हम सुई दवाई करवाइब? ये हमार करेजा, ऐसे काहे बोलत बाटू? मारू हमार एकदम दिल दुखा के धई दिहू। मने हम कौनो दिन रात के काम आए? आए हमार करेजा, कौनो दिन रात के काम आए, बताओ? अच्छा, कहाँ बैठी हो? अपने दुआरो बैठी हो ना? रुक जा, बस 2 मिनट बब्बा, हम गाड़ी लेके आए से झट से, तू तैयार रही हो। और पैसा कौड़ी के ना बिल्कुल चिंता ना करू, मने हम तुमसे प्यार करी तो यहाँ तो कौन फायदा होई, बताओ, ये हमार करेजा। चला हमार बहिनी लोग, दवाई के जुगाड़ होइ गइल। आ गइले तू, बड़ा जल्दी अइला है। तू बोलावा, हम न आई? आवा जल्दी से बैठा और चली। अरे दुनू हथवा काहे बटुअर के बैठी है, हमरे कनवा पे धई के बैठा। अब निक लगलू हमार गुलब्बो, चला अब। बहिनी लोग, पता नहीं कहाँ कहाँ हमरे झिनकुआ के बप्पा गायब होइ गए। जब कौनो काम रहत तब ऐसे गायब होइ जाती, हेरा जालेन। गाड़ी ले ली है, लेके उड़ गई हैं। बहिनी लोग, पूरा गांव भर में देख लेहनी, झिनकुआ के बप्पा कहूँ नाहीं मिलिन। अब चली दखिनहिया घरा देख ली, का पता दखिनहिया घरे आए हुए उठे बैठे। बहिनी लोग, कहूँ ललकी घरा त नाहीं गई? ना ना, ललकी घरा त ना जइहैं, हमें पूरा विश्वास बा। हमार कसम खाए के ना नाहीं तोड़िहैं। हमार कसम खाए के रहन कि हम नाहीं जाब ओकरे घरे। कसम खाए के रहन कि हम ओकरे घरे झाँकब नाहीं। तो बहिनी लोग, हमें पूरा विश्वास बा कि हमरे झिनकुआ के बप्पा वहाँ नाहीं गए होइहैं। दखिनही, ए दखिनहिया, लागत बा कि दखिनहिया भतार काटी हमार तो नाई गया, नाई निकलत बाटे। ए दखिनहिया भतरा काटी हे। अरे का बड़की जीजी, बोले बोलावे के तौर तरीका हुआ था का? एकदम गटैया फाड़ फाड़ चिल्लात बाटू। का रे दखिनहिया, तोरे घरे कोरन हमार झिनकुआ के बप्पा आइन है? अरे जा बड़की जीजी, तू जस बतुआत बाटू, मने हमरे घरे वह रुका थी ने। हाँ, हमारे जिज्जी इहे रोडवा धरे अबहिन थोड़ी देर होत बाटे, बड़कनू गइन है गड़िया से बहुत स्पीड में चलावत रहिन है। इहे तो उनकी आदत नीक नाई बाटे, बिना खइले पीले गाड़ी घोड़ा लइके चल दिहे हैं नहीं के। बतावा, उनके इंतजार में दिन भर हम खाए बिना मरी और दुबराए जात हई। अरे जिज्जी, तुहें खाए पी लेवे चाहे, जब जानत है कि हमार मर्दा घुमैया टहरैया बाटे, तो तुहें खाए पिए के तंदुरुस्त रहे के चाही। का करे गोरत हो, जब अइहें तब दे दिया कर, खाए लिया करिहें। ए दखनैया, अधकट्टी का आगे घरा चल चल तो हमरे संघरिया, हो सके झिनकुआ के बप्पा वहीं उठत बैठत हुए। बहुत हमरे झिनकुआ बप्पा से अधकट्टी काकी से पटत है। चल चला हमारे जीजी, चल चला। वैसे हमें फुर्सत टाइम नाय बाटे, लेकिन तू कहत बाटू तो ला चल चली। का कहे रे दखनैया, हमरे झिनकुआ के बप्पा पता नहीं काहे कौने मॉडल के गाड़ी ले ले हैं बाटे, हमें कहियो नाय बैठाइन, कहत हिन ना ते बैठबे तो ढिमलाए जाबे। तबे झिनकुआ के बप्पा हम्मे नाय बैठौते हैं। न जानी का करे ऐसन गड़िया ले लेहना है। तू नाय जानतू बड़की जीजी, उ कवन गाड़ी है, उ चिपकी चिपका वाला गाड़ी है। हाँ, जा भतार काटो नहीं के, तोहरे मुँह में जवन आई ना तवन बक देबे, नाय सोचबे समझबे। दीदियो बहिनी नाय देखते तेरे भतरा काटी। सहिए में बड़की जिज्जी, हम झूठ नाय कहत बाटी। ई उ वाला गाड़ी हो ना कि दोनों ओर गोड़ कई के कंधे पे हाथ धई के चिबिक के बैठे वाला। हाँ, हमार बड़की जिज्जी सही कहत हई। ई हमरे झिनकुआ के बप्पा का करे ले हैं बाटे ने। अरे दादा रे दादा, कहूँ उनके चक्कर तो नाय भिड़ा बाटे कौनो लड़की लफंगी से। हाँ, हाँ, मोर बड़की जिज्जी सही लाइन पकड़ ले बाटू, उहे हमहू के लागला। लेकिन तुमसे कहित नाई, जौन बड़कू के ऊपर तोहरे इतना विश्वास भरोसा बाटे। जानत हऊ हमारे जिज्जी, आजकल के जुग जमाना, केहू के ऊपर विश्वास भरोसा करे लायक नाई बाटे। जेकरे ऊपर तू बड़की जिज्जी विश्वास करबू ना, उहे तोहरे ऊपर विश्वासघात करी। सही हो दीदी बहिनी लोग, अगर तोहरे सबके साथे ऐसे घटना घटा होई ना, तो कमेंट करके बताए दिहो। चला बड़की जिज्जी, इतना हरेशान परेशान ना हुआ, जवन कुछ है समझ में आई, देख लेवा जाई हमरे सब, उही लागे निपटारा कर लेवा जाई, अगवे से सोच सोच के ना, ना मरा। का जनी बड़कनू ऐसे ना करत हुए। हाँ दखनैया, ऐसे कहा करा, अब ये मन में थोड़ा लाभ कि हमरे झिनकुआ के बप्पा कुछ ना करत हुए। हाँ, अब हमार मन जात शांति भय है। हमें नाई लागत कि हमरे झिनकुआ के बप्पा हमरे साथ ऐसे करिहैं। देखा ले कितना हमें मुहावरे हमरे झिनकुआ के बप्पा। और कस के पकड़तू ना, काहे हमसे दूर दूर हटल बाटू आए? चला जल्दी से गउँवा यह पार कैली और नाई जनबे करत हू गउँवा में कितना चीन्ह पहचान के मनई बाटी ने। बहुत नीक लागत बा, सही में बताई ना तो बहुते मजा मिलत बाटे। ऐसे तू हमरे सथवा बैठी रहा ना, हम जहन्नुम में चल जाब तो पता नाई लागी हमें। खाली तू ऐसे हमें पकड़ के बैठी रहा। ई बतावा, काहे नहीं हमार फोनवा नवा उठावत रहलू, इतना तुमके फोन करत रहे ना हम। आज जान ले, इतना दिन के बाद फोन कैलू है, तुमसे तो हम बहुते नाराज रहली, लेकिन तोहार तबीयत ना ठीक रहा ना, इही नाते कुल नाराजगी दूर होई गए। तोहरे मेहररुआ कारण जब हुआ जब देखा मुंह उठा के हमरे घरे चली आ पंचायत लइके। का बताई, हम तो वह मोटकी भैंसिया धौलखवा से बहुते परेशान होई गए बाटी, वसे पीछो नाई छूटत बा। तोहरे सथवा में है ना कुल दुख तकलीफिया भुलाए गए हैं। हमें नाई बुझात बा, हमें नाई मालूम परत बा कि कुछ हमार पीरा दुखात बाटे। अरे मोरी मैया रे मैया रे, दादा रे दादा, दखनैया मोकी चिनोटी काट, चिनोटी काट। अरे दखनैया, जवन हम देखत है तवन तहू देखत है रे, कि हमरे नजरिया में धोखा हो गया बाटे सोचत सोचत। चिनोटी काट रे दखनैया, चिनोटी काट हमें। अरे हमारे जीजी, चिनोटी काटे की जरूरत नाई बाटे, जवन देखत हऊ ना तवन हकीकत में देखत हऊ। हाँ, हकीकत में देख ला, देख ला, देख ला जीजी, कहत रहे ना ई चिबिक के बैठे वाला गाड़ी हो, देख ला चिबिक के बैठा है दोनों जनी। देखत हऊ हमारे जीजी, तनिका लाज शरम नाई बाटे, एकदम चिपिक के बैठी बाटे। देखा तोहार मेहरवा कैसे हमें घूर घूर के ताकत बाटे, जैसे लागत बा हमें खाए जाई। लेकिन कौनो बात नाई, तू हमरे साथे आयो ना, हमें डराई जरूरत नाई बाटे। तू हमरे साथे रहो ना, हमें तनिको डर नाई लागत है। बोला दखनैया, बोला बुढ़वा के, बुढ़वा तमाशा देखे ना अपने पतोहिया के। अरे ये बुढ़ऊ बाबा, अरे रामा, है देखा तमाशा लागल बा लैला मजनू के। अरे हमारी जानू, अब तो हमरे बुढ़वा आवत बाटे, हमार बुढ़वा तो हमरे मर्दा से चुगली लगाए दी जानू, का करब? तुहू बाटू, मने सरेआम गाड़ी पे बैठ के घूमत बाटी, कवन डर बा? प्यार करना तो डरना क्या? कहो नानी, तू पतोह बाटू हमार नानी नहीं के? यह देख लो, हमरे बेटवा के साथे दगाबाजी, धोखाबाजी। हमार मौसी नहीं के, तुहें तो आज के बाद अपने घर में हले नाई दियब। इहे जियरा कहत बा ना कि आई लतवा से उहे ओठवा रगड़ दे, कुल लिपस्टिकिया भल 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 बहि जाए। रुक जा, अब्बे अपने बेटवा के लगे वीडियो कॉल कइके फोन लगावत बानी, तब देखावत है तोहरे दुनो जन के चिपकी चिपका। भइया, बाबू लोग कहत हई कि खाना नाई बनावत रहे ई, एक जून बनावे तो चार जून खाए परे, वही में बासी तिवासी। वहाँ से नाई देखत हयो भइया, बाबू लोग तो हमरे देहिया से अनुमान लगाई कि केतना हम्मे रोज बनाए बनाए खियावत रही। देखत हयो, एतना हम दुबराए गए हई कि हवा मारी वैसे हम उड़ जाब। कहो झिनकुआ का बप्पा, हम्मे नाई पता रहा तू ई मेर बेशरम होइ जाबा। मने बतावा, तू बाहरी वाले खरते तू हमसे झूठ बोलत बाटा, हैं? मने एतना महंग के गाड़ी लेहले है और कहियो हम्मे नाई बैठाए पाए हैं? अरे जा झिनकुआ के बप्पा, केस भतार काटी के बैठा है चिपकाए के, जा, तोहरे लाज शरम नाई बा, धुआ धाई के पीले है, जा झिनकुआ के बप्पा जा। अरे जा झिनकुआ के बप्पा, बुढ़ाए गया तने लाज शरम धइ लेता रे बाप रे बाप, यह बुढ़ापा में रे बपई हो, के चिबिक चिबिक के बैठी है भतरा काटी दहिजर का पूत है। झिनकुआ के बप्पा, आज तू हमार कुल विश्वासवा तूर देला, कुल विश्वासवा तूर देला झिनकुआ के बप्पा। आज से ना हम तोहार मेहरारू ना तू हमार मरद, आज से रिश्ता खतम। अरे जा मोटकी, जवन ते देखत है ना, उ सही नाई हो, कुल गलत हुए। लड़की के तबीयत खराब बा, उही के जात है दवाई लेवे। ओकरा टाइफाइड मलेरिया होइ गा बाटे, पेट दर्द होत बाटे, तो जात है उहे दवाई करवावे। जनलू, और डर के मारे ना चबक के बैठ गए बाटे। जवन तोहरे सब देखत हउ ना, उ कुल गलत हुए। हाँ, जवन झूठे शक्का करे लागलू मोटकना हो। ये हमरे लोगन में प्यार मोहब्बत नाई चलत बाटे, ठीक है रोमांस। हाँ, दवाई करावे जात हई मोटकना, आज से तुहें हम छोड़त हई। भग दहिजरक पूत चमकटिया, ते का हम्मे छोड़बे रे? हम तोका छोड़त है दहिजरक पूत, हम तोका छोड़त है। थू, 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 थू। हेलो दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। वीडियो अच्छा लगा है तो वीडियो को लाइक करें और चैनल को जाके सब्सक्राइब करें।